हे, हे, हे नदिगाड़ू, हम कीपैड फोन चलाउब? पगलेट आका आना भी, हम ई ना लेब, हमें स्मार्टफोन दा। तोरे स्कूल के लड़को जन आवत है, रोज तोके घुमावे ले जात है, चाट चाउमीन खियावत है, बर्गर पिज्जा। मम्मी के मोबाइल रोज चोराइत ही, इनसे नदिगाड़ू से बात करे बिना। जौने दिन मम्मी के पता चल गया ना, उ दिन मम्मी हमें खमच दे पकड़ के। फोन लगाई। आपके एयरटेल मोबाइल। अरे, हमरे को लागत है रिचार्जो खतम होई वाला बा। उठावा जल्दी। हेलो। हेलो। कहाँ बाट्या हो? का करेजा? अरे करेजा क बाप, रोज त हम तोसे मिले चली आवत रहे कौनो न कौनो बहाना से, स्कूल के बहाने से आवत रहे, और आज जानत हा, आज इतवार आटई, अब आज कैसे मिले आई हम तोसे? अरे जहाँ तोका रोज इंतजार करत रहे तोहार ना, वहीं आ जाओ बाटी, ठीक बा? अरे बाटे तू ही, हाँ बोला। गाड़ी लेके खड़ा बाटी, ठीक बा, तुरंत आवा। बाटे तू ही, लेकिन आज हम आई कैसे? आज इतवार है, मम्मी कौन बहाना बनाई? देखा रानी, जाने तोरे बिना मिले ना हमसे ना रह ना जात। कौनो कौनो बहाना बनाई तू आवा। अरे उ तो ठीक बा, उ तो हमहू मिले बहुत चाहते, लेकिन आज इतवार है राजा, तू ही कौनो दिमाग लगावा। देखा हम कौनो दिमाग ना लगाए पाउब, तू आवा, कैसे अबू का हम ना जाने, तू आवा बस। अच्छा रुका, हम 10 मिनट में आवत है, ठीक बा? हाँ, तुरंत आवा, इंतजार करते हैं, बाटी गाड़ी ले। अरे रुकबा, बड़ा पियासा बे, जब मम्मी से जो ना कौनो बहाना करब तब तो निकलब। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, रखा। हे भगवान, आज इतवार है, मम्मी से कौन बहाना कइके निकली कि हम कहाँ जात ही? कुछ तो न कुछ दिमाग लगवाइन के पड़े, अगर मिले का है तो। चली मम्मी के लगे। हे मम्मी। हाँ। अले मोबाइल। हाँ, दा हमें दे। हम जाते ही कॉलेज। का करे? आज हमार एक्स्ट्रा क्लास आए। आज इतवारवा के? हाँ, आज इतवारो के एक्स्ट्रा क्लास है, कल हमें सर जी बताए रहेन हैं। तो कल सर जी बताए रहे तो काहे तू हमका ना बताऊ, आज काहे बतावत हू? अरे वो काम धाम के चक्कर में खाना पीना भुलाई गए बताऊ। अच्छा, चला ठीक बा, जा, लेकिन जल्दी ये चली आऊ। ठीक बा, हम चली आऊ। हाँ, ना तो आप देखा ना, तोहार देखी कितना एक्स्ट्रा क्लास मोबाइल ये ले जाई का? अब हाँ ले जाबू, पढ़त जाता है, मोबाइल ये लग जाता है। गाना सुना सुना चली जाई। अब हाँ जाबू, चली जा मनाई कि नहीं? ठीक बा, जात ही। और समय चली आऊ, एक दिन छुट्टी नहीं देही। इतवरवा का जनी कौन पढ़ाई लिखाई रहत है, आजकल के नियम न चेंज होइ गवा बाटे। एक्स्ट्रा क्लास चलत है। पता न कहाँ रह गए सुरहुरा, नहीं ते सुरहुरी यस बाटे न ऐसे सिटिक के यस, 3 दिन से लगाए बाटे न। अब हियाँ हम लखत है 1 घंटा से। पता न कहाँ रह गए सुरहुरा यस बाटे न सुरहुरी यस, 3 दिन से लगाए बाटे न। हम लखत लखत जौन है हमार आँख जौन है पियराई गई। हमरे आँखी में लगा जैसे बवासीर हो जाए। का हो? आई गऊ? और का नदिगाड़ू? कब से खड़ा ही हम। कब से खड़ा है? हाँ, तो मम्मी के जो है बहाना बनावत टाइम लागत है कि नहीं? तो ओकर तो कुछ पता ना नहीं है, खड़े खड़े हमारे गाड़ी के पेट्रोल खत्म हो गया। अरे बाप रे, खड़े खड़े खत्म हो गया? तो? हाँ, चालू होते तब खत्म होते। हाँ, बतावा जल्दी अब। नदिगाड़ू बहाना बनाए का है, आज इतवारे मम्मी कहे है, मम्मी हो जाते स्कूले आज एक्स्ट्रा क्लास चले, तोहरे चक्कर में कितना झूठ बोले के पड़त है। कौन बहाना बनाऊ है? यह हम कहे आज एक्स्ट्रा क्लास स्कूल में चले। Extra class? हाँ। तब तो आज मजा आया, चला मजा कर जाए, फिर अब चली जाओ कुछ देर में। अब चली आउब नहीं। हाँ। और नदिगाड़ू आज हमें मोबाइल चाहिए। मोबाइल तो तोका दिवा देब, कहिए से कहे बाटी ने। हाँ। चला दिवा देब। कैसे, कैसे हम अपने मम्मी के मोबाइल से फोन करी, तोका पता बा? कैसे करत हो? हमार मम्मी जौन मोबाइल रखे हैं ना, ओमे पासवर्ड मम्मी डाले हैं ना, फिंगर हम आपन सेट करके रखे हैं। चोराई लेई थी चुप्पे से और पिछवाड़े ले जाए थे, अपन फिंगर लगाए के बात के फिर मम्मी के जाए थिमाई दी, ला मम्मी मोबाइल आपन। तू तो गजब बाटू, एकदम लोमड़ी से ज्यादा चालाक हो। हाँ, तब का, चालाक ना रहब ना, तो काम ही ना होए नदिगाड़ू। लोमड़ी के नहीं लगता हुआ तोरे पूंछ जाम बा। कहाँ? पिछवा देखा, पूंछ से निकला। लोमड़ी तू, हाँ, समझा कि ना, ज्यादा ना बोला ना, हम जाब ना, हम जाते हैं। रानी आवा, आवा, तुरंत। हाँ, तो बैठे, तुरंत ना लेट हो जाए, बैठे। मोबाइल देवबे ना आज? मोबाइल तोका ऐसन देवाब ना, तू याद करबू। हाँ। ऐसन मोबाइल देवाब ना, ऐसन मोबाइल क्यों ना देत हो क्यों? महंगी एकदम मोबाइल देवाया। अरे, तू टेंशन जिन ला, बिल्कुल वीआईपी मोबाइल देवाब, जौन मोबाइल आजकल ना क्यों नहीं यूज करत होए। लेकिन जल्दी हमें छोड़ द्या, काहे कि हमें घरे आवे का है, नहीं मम्मी अगर आएगी, कहूँ पता चला तो चुप्पे से। 5 घंटा घुमाउब। 5 घंटा नहीं, खाली 2.5 घंटा। चला ठीक, बैठे। हाँ, जल्दी चला। चली? हाँ। अब पकड़े रहू। हाँ, पकड़े ही जा। जौन गाड़ी बना हम 500 की स्पीड में चलाई थे, आनी है। हाँ। अब है ना, गिर के ना उड़ जाबू। हमें उड़ाया जिन। चला ठीक, चली। चला, आगे आइसक्रीम आवत है, खरीद दे, हाँ। आइसक्रीम खाबू? हाँ, चला। आइसक्रीम लाए मुँह नहीं तोहार। खरीद दे नदिगाड़ू, चला जल्दी। उतरा आगे। आइए तो एहसान नाई कही दे, हाँ। अब आए जवाब ना लौट जाब, ठीक बा? ज्यादा नहीं, चला सीधे से। चला। आवा। आवा। भर को ऐस मुँह ले आए हो। अरे, दुकनिया बहुत भारी लागता ना हो। आइए। आवा। का भैया बाटा दुकान वाले? हाँ भैया। मोबाइल दिखावा। कैसन दिखाई? स्मार्टफोन, कीपैड फोन? कइसन यार, जौन तोरे दिखावा, कस मुस्कियात है? अरे, वो तोहका देख के ना मुस्कियाई लेता है। का करी भैया? तोहार चेहरवा देखत ही नहीं बरे। स्माइल जरूरी है भाई। अरे, सड़ा फोन जिन दिखावा यार, बढ़िया फोन दिखावा, का रखा है? आप दिखाइए, देखिए तो, लेटेस्ट मॉडल है, जबरदस्त फोन है। हाँ, ठीक बा, दिखावा। आईटेल का है। जौन ये दुकान में ना सबसे महंगी मोबाइल हो ना, वही वाली दिखावा ना हो। तो भैया दिखावा यार, बढ़िया फोन दिखाया। हाँ, बढ़िया फोन दिखाया। कीपैड में दिखा दें कि स्मार्ट में दिखा दें? कुल दिखावा एक तरफ से। जौन लेक होई, उहे बतावा ना। अरे, जौन बढ़िया लागे, वही तो लेब। पगला आता हमको खचर खचर। तो घास भूसा ले लेब। घास भूसा ले लेब। देखी, महंगी मोबाइल कौनो निकलवाए दे ना। दिखावा यार, दिखावा। हाँ, दिखावा। एक आधे झटक देई का? मैं पट्ट से मारा भाई, चोरा भाई। तो झटक दे का हुई जाए? बोला जी ना। हाँ, देख लीजिए, टेक्नो का है, पोवा 5 प्रो। ये 5G phone है, 8 GB RAM पे 256 GB storage है। ई फोन? जानता भैया, सबसे बढ़िया जानता ये कीपैड मोबाइल होत है, इहे ने पैक करते हूँ। हे, हे, हे नदिगाड़ू, हम कीपैड फोन चलाउब? पगलेट आका ना भैया, हम ई ना लेब, हमें स्मार्टफोन दा, समझो, वन प्लस वाला। अरे आप देखिए, हम कीपैड भी दिखा दे रहे हैं, स्मार्ट भी दिखा दे रहे हैं, जो पसंद होगा वो ले लीजिएगा। अरे तू ढेर जिन बकर बकर करा, समझे कि नहीं? जौन कहते उहे दिखावा, पैसा लेबा, फ्री में ना देबा। अरे भैया, जो आप चॉइस करेंगे वो हम दिखाएंगे। दिखाओ भैया, जौन कहाँ दिखाई दे, वन प्लस, वन प्लस। वन प्लस? हाँ, वन प्लस। देख लीजिए। हाँ, दिखावा। इसको हटा दें? हाँ, हाँ, हटाए दो कुल। जना हम जना पुरनिया है नान के लड़के, हमको मोबाइल घुमावा। वन प्लस भी हम आपको दिखा दे रहे हैं। दिखावा। ये बार तो कहत रहे ना, दुकान पे चल, मिल चुका ही नहीं करा। वन प्लस दिखा दें? ये का लेबू? हाँ, हाँ, ये वाली लेबई। हम तो कहत रहे कीपैड वाला, वो सबसे बढ़िया ना, हम कीपैड ना लेब, ये वाला बड़का मोबाइल लेबई। चला ठीक बा, ले ले। हाँ। रात भैया का दिखाबो, छुटाई दे। अरे देख तो लीजिए पहले। भैया खोल दिखा, पता लगा भूसा उसा भरे होता अंदर वाला। नदिगाड़ू, मोबाइल की दुकान भूसा कहाँ से आई जाए? अरे जनबू ना, दुकान वाले फ्रॉड होते हैं ना। भैया। हाँ। लीजिए, मोबाइल देख लीजिए। देखा? लियो, सेल्फी ले ली, देखी। यहाँ भूसा उसा नहीं भरा जाता है। राकेश चौरसिया, बहुत पुरानी दुकान है। हाँ, ठीक, जानत है हम। तू अपन बड़ाई करबे कर। तू हटा, हम अपन अकेले सेल्फी लेब की। बंद करा, 50 दांत ले चला, घरे चला। चपाहू ज्यादा जिन बोला। ला भैया, ये पैक कइ दा। ये पैक कर दे? हाँ। ठीक। कितने का भैया ये? ये आपका है 17,999। बस, इतना सस्ती? बहुत सस्ता है। हर ये बहुत सस्ती आए। अबे तोका सस्ता लागो, हम रोड पे आज हमका कर्जा लेके पड़े। एक ही और दवाई दा। भैया बताओ, लोन वोन सुविधा बा कि नहीं? लोन भी हो जाएगा आसानी से, और आप कैश से आना चाहते हैं तो कैश भी हो जाएगा आपका। भैया कैश करा, जानता, आज के बाद हम आउब ना, तोका ले आई गई थे, 20 दुकानी भल जाबू, हे ले, भाव ले, भा ले। यहाँ फोन के साथ साथ डिस्काउंट भी है और इसके साथ कस्टमर को डिस्काउंट तोहर आग लगाई जाए, समझा कि ना? मैं मोबाइल हम सब जाए हुआ बकवास मोबाइल दे दे, दे दे। हाँ, दा। रुका रहा। हम जाते, तू आया। ठीक बा भैया, कइ दे पेमेंट, जाना देख ले तू अपन। चेक कर ले रहे हैं। हाँ। हाँ, ठीक बा, हम सब जाते ही ना। चला। चला। आओ। आओ। आवा। आवा, मारू जो है ना, 17,000 चूना लगाए दहू। चला, चाउमीन खिया देता ना का? चाउमीन का भीख मांगी? भैया कह दे, बाबू दे, रोडे चली चौराहा भीख मांगी। इतने में तोहार फट गया? बोला ना। आया बड़ा। वाह। बैठे। स्टाइल तो देखा। बैठे ले चल, फिर गढ़ा वढ़ा में गिराई देब तोहका। मारा मुँह फाट जाए, ज्यादा बोल बताओ। चला। बहुत तेज घाम लागत है, जान ला। उतरा पहले। का बा, गाड़ी पंचर होगी का? 17,000 चूना लगाए हो, माना दिमाग पंचर होइ गया, ठीक बा? तू ही तो तोर आवत रहा ना, ऐसा है ना, हला ला अपन मोबाइल ले, हम दूसर बॉयफ्रेंड ढूंढ ले। अरे रानी, ऐसन जिन कहा, अगर तू ना बतियाबू ना, तो हम ना तोरे बिना मर जाब। और तू अपने माई के मोबाइल से बतियात हो, इन्हें तोके मोबाइल देवाए है। नहीं देखा था, जब से तुमका मोबाइल देवाए बैठा ना, तब से चाँव चाँव करता है, जैसे लगता है कि जीवन में केहू मोबाइल ना देवाए हो। लावा पहले ना पिए जाए, जानता हूँ फ्रूटी, काहे से ना दिमाग गरम होइ गया, घाम में से आवत है। पहले पिए जाए। बड़ा गरम होइ गया है। 17,000 रुपल्ली का खर्चा कर दे है ना, लगता है तोहरे आगे के होइए ना आइबा। देखा तो मोबाइल जन को कर दे है। हाँ। तू अपने माई के मोबाइल से बतियात हो। अब रहे अपन मोबाइल रहे ना, जब मन करे तब फोन लगा दे। हाँ, तो बस होइ गया ना, जब से दे है तब से ताना मार के बहाई देता कि मोबाइल में फेंक फाँक देब हम। रानी बोला जिन काहे से ना, अब देखा हमार जब मन करे तब हम घंटी जो ना बजाए तोरे मोबाइल पे, और बतिया ले दोनों जने। हम जाते फ्रूटी पिए, तू चुप रहा। हाँ, पिए, हम पिए चलते ही। रानी एक काम करे जानता हूँ, दोनों जने ना एक टाइम डाल के ना जुठार जुठार पी जाए। हाँ, पचाहू, पाँचा दाँत ले हम जुठार जुठार पी। बस। ओह, हम ना तोरे साथे वैसे ना पिए चाहते, काहे तू ब्रश ना कर तू, ठीक बा? तू खुद ब्रश नाहीं करते और हमार नाम लेता हम ब्रश नाहीं करी। हम सोचे जैसे पिक्चर में नाहीं पीते हीरो हीरोइन एक कम डाई के, एक कम पियत नहीं से डाई के। हम सोचे वैसे हम पिए अच्छा लागे, लेकिन तू जो है वो प्यार नाहीं करतू हमसे। प्यार करी थी, लेकिन ई कुल प्यार ना है, समझा कि नाहीं? ई भाऊ? हाँ? भाई तनी ना पेटवा में ठंडा भवा। एक काम करा, चला इसे पकड़ा, बैठे तो ना बैठे, पिए चल जाए। पी ले? हाँ। यो पी ले? नहीं, पी ले। चला बैठे, अब मोबाइल ले, मोबाइल छोड़ देबे ना, कुल लोप हो जाए। मोबाइल ना छोड़ा, तोहे छोड़ देब, चले। हाँ, बैठे। चला। जल्दी चला, हमरे मम्मी इंतजारो करत होई। हाँ, ठीक, चलता ही हम। कहो हे। हाँ। अब हम मोबाइलिया देवाए तो देहा, लेकिन हम एका लेके रखब कहाँ? लेके रखबू कहाँ? तोहार सहेली वेली हुई ना, उन्हें चोराई चार्ज करे के हो। और अपने घर में कोई जाने नहीं पावे। और जो हम सिम डलवाइन दे, अब भाई फोन करब, फिर बतियावा जाए दुनिया में। अरे, हमरे अम्मा का अगर पता चल गई, बहुत तेज भी हमार महतारी, ना जानते उनके बारे में, तू पकड़ी जाब ना, तू खमचुआउब हम। अरे, जब पकड़ी जाबू तब ना। हाँ। तो ऐसे होशियारी से काम कियो, केहू जान ना पावे, ठीक बा? एक काम करी का? हाँ। मोबाइल निकाल के ना कितबिये के अंदर धइली और डब्बो फेंक देई। अरे, हम पगलेट हऊ का? मन गारंटी कार्ड ओड बा। तो कहाँ हम रखी डब्बा? तो अपने घरे ले जा ना। बिल उल बा, लेके जा, जान ना पाए, पिछवारे कहीं जाऊ, ठीक बा? ठीक बा। हाँ। और कहा था कुछ पैसा वैसा देबा? पैसा ना का, तो वैसे हम गरीब हो गया, 17,000 के मोबाइल देवाई के। अब जाते भाई, कौनो आ जाए, या ठीक बा? एक एक से बॉयफ्रेंड है मेहरगुन के, 1-1 लाख के देवाई देथिन फोन। जा, जा, जा घरे जा। जा, जा। गर्लफ्रेंड बिना इतना ना कह सकते हैं। No, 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 no. एक तो आँखी दीदा हमरे देखात नाई ने, का जनी कवन पहिने आई, पहिने जइहीं कि फार चीथ के धई जावत जइहीं। हे माई। का हुआ है? इतना तेज कर मत ना, हमका पैसा दे, हम जाबे वाटर पार्क नहाए, हमार पूरा सहेली जात है। अब वहाँ जाबू नहाए जवन है वाटर पार्क में, हवा देखत हूँ कुल लड़कियन नहात हन गड्ढा में, वहीं जाके तोहू नहाई ले। छी छी, इतना गंदा पानी बा, हम जाब नहाए? का वहाँ बहुत शुद्ध पानी रहत है, कुल वहीं आए थूके रहत हैं। गलत जिन बोला, बता देते, हमका पैसा दे दे। नहीं, वहीं जाके तू देखत हूँ ना, कुल वहीं में आवत है नहाए, पता नहीं काउ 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 चला जात है, वहीं थूक देही, जहीं ओहमे ना, वहीं गड्ढा में जाके नहाए ले, एकदम साफ सुथरा पानी बा। नहीं, गर्मा तो हमका पैसा दे, हम जाते ही नहाए। तोहरा नाई गर्मी होत बाटे, सबके गर्मी होता है। नहीं, हमका पैसा दे, हम ना चलन जाओ ऐसे। हे, हे। का है? गोड़ दबाए कहाँ तई चली जात ही? तई जात ही घरे में। पहले सुन, तई कही रही 1 घंटा बाद क्लास चली, 1 घंटा के 2 घंटा बाद आवत ही। अरे मम्मी, सर जी कहे ना 1 घंटा, पता नहीं कहाँ 2 घंटा चला देने एक्स्ट्रा। तोहार ना ऐसे ही 1 घंटा बढ़ा जाता है। हम जाते, मेरे बहुत तेज पियास लगी है। हाँ, जा। कपड़ा, कपड़ा पहन। तोरे हम सर जी से बतियाई थे ना, कौन क्लास चलवावत हन है? हे माई, हे पैसो दे दब। कह दे मूड जिन खराब करा, ये चलिन जाऊ अब, पैसा नहीं है। ये चौकाए जात ना, मजा आ जात, जौन पैसा नहीं देत हू। हाँ, आँखी ना देखाता है, अब की फाटे सीबो न करब, जा ऐसे। हमार ना होई, हमका हकड़ा जिन बताए देत है। हकड़ा जिन। जू पिवाए ले हे हाथ गई है। इतना तेज धूप है, काऊ बताई जो ना है। एक ही फ्रूटी पिए से थोड़ी ना काम चल जाते, पहले चपक के पानी पी। हे, कहाँ गए हो? गई रहे ना? हाँ। कॉलेज, आज एक्स्ट्रा क्लास रहन है। अरे जाके माई चराऊ, ठीक है? माई नाई पढ़े न, उनका जाके चराऊ, ठीक है? हमका जिन चराऊ। तोरे स्कूल के लड़के जन आवत है, रोज तोके घुमावे ले जात है, चाट चाउमीन खियावत है, बर्गर पिज्जा। हे देखा, जौन नान के बित्ता भरे कहू ना, एक झापड़ मारब, लाली झर के नीचे गिर जाए। लड़किया हो, लड़की की तरह रहो करा। ये देखा, ज्यादा हमको चिल्लाबो, अबे जाके माई से बताए देबे। माई से कुछ जिन बताए, समझे कि नहीं? हाँ, ना बताओ बे। हाँ, बहुत बोला, टपर टपर जबान चला, चला। ये देखा, जात हूँ जब घूमे, तो अपना खात हूँ, मुँह भी दे लेते आओ करा। मुँह भी नहीं लेते आओ करा, मुँह फैलाए रहा तू बिलारे से हमेशा। जाई माइक लगे का? कहाँ जाबू माइक लगे? हाँ, तब अब जब जाओ ना, तब लेते आओ। हाँ, हाँ, लेते आओ। जा। हट, हम जाते घरे में आराम करे। बहुत आहिन हमका बहकावे हो, हमका बहकाए ले हूँ। ई हमार छोटकी बहिन के ना एकदम जासूसी करत है, एकदम मोबाइलिया खोल के देखी कैसन बाटे। एक तो इतना ज्यादा कागज पत्तर दे दिए हैं, कहीं बाथरूमों चोराई धई देते हैं। अब चलते इंस्टाग्राम आईडी बना लेब और चुप्पे चुप्पे वीडियो पोस्ट करके डालब और खाली हमार बॉयफ्रेंड हमार वीडियो देख पाही बस। खोली। अरे, अरे, बॉयफ्रेंड के फोन आ गया। हेलो। हेलो। हाँ। का हो, मोबाइलिया ठीक बा? बहुत सुंदर मोबाइलिया बा। हम कब से लखत है, फोन करी, फोन करी, मोबाइलिया बंद के रहू का? का दीदी, का करत हू? अरे, हम सपना देखत हई कि हमरे लगे ना आईफोन आवे वाला बाटे, जाने तू? हाँ, आईफोन आवे, जाना तू, कैसी बकत हो तू? अरे पगलऊ, हम कुछ बकत नाई, हम ऐसे आज सपना देखत रहे ना, सोवत रहे, ऐसे लगा हमरे हाथों में आईफोन आए है और हम ना ऐसे दीदी से वीडियो कॉल बतियात हई और रील वीडियो बनावत हई। ए देखा, शांत रहा, ठीक है? पागल तोहरे कुकुर काटे नान, ठीक है? जौन बकत रहबो अकेले। हाँ, हमरे पागल कुकुर ना काटे बा, तोहरे काटे बा का? कस फालतू बोलता हो? जाना, हमरे लगे कहाँ तक हमेशा सटी रहत, जब देखा तब। हाँ, जब देखा तब। सही से बताबू कि ना, आवाज आवत रहे है? हम अपने मन में बड़बड़ात रहे हैं। नाहीं, मोबाइल की आवाज आई है। मोबाइल की आवाज कहाँ से आई जी, जब हम कहते बड़बड़ात रहे तो? सही से कहत हो ना? हाँ, सही से, तोर कसम खाए कहत है। हे, अगर झूठ बोलत हो, हम मरब तब तो का बताओ? मरबे ना बे, तई मम्मी के बहुत पैसे खर्चा करउबे, जा। हाँ, हाँ, हाँ। जा, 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 हम जात लैट्रिन। ठीक है। हाँ। कट गयो फोन उनकर, बतावा। पता नहीं कैसे ही लागे फोन। अबे मेरे उतना समझ में सेटिंग वेटिंग आवत नाहीं ना। एक दिन ना इनका बोलाए के कुल सीखे के पड़े एकर सेटिंग वेटिंग, कहाँ कौन चीज बा। ऐसा करत ही ना, अबे निकल चलत ही घरे में, नाहीं तो संकाई जही मम्मी ना तो फिर जान ला हमार बैंडा फोरिन देही। कौनो देखात नाय बाटिन। जात ही ना बगिया में अकेले आराम से ही मजे के बतियाबे 1-2 घंटा, ओकरे बाद आउब। वैसो भी कहि देई कि हम जात ही लैट्रिन। अब सोचही कि लैट्रिन गई है, हियाँ केहू न केहू डिस्टर्ब करत रहे, कहूँ बहिन, कहूँ मम्मी। अरे राम हो, काम करत करत ना जिंदगी सिरा जात। तेनहन के कही थे ना, धोई धाई घरा कर, कुकुर बिलार जुठा देही घरे में, तेनहन ई बहरवा धाई देही। माई के भरोसे रहत जाथिन हो, एक तिरी नाय छुए के। हे माई। अब का हुआ है? उ हमरे ना लैट्रिन लागल, हम जाते बगिया में लैट्रिन। माई नहीं ते, इतना महंगा से बाथरूम बनवाए है, इतनी महंगाई में, और जात है नहीं बगिया में दकाऊ करे। तू ना जान, तू बाथरूम में बैठा ना, त टप टप पसीना चुअत है। यही से ना तनी बगिया में जाब, खुला रहे, हवा लागे, आराम से बैठ लेबै। अच्छा ठीक बाटे, जा जल्दी से आऊ जा। हाँ, जल्दी आऊ। खाना बनावे, हम बनाउब ना आज। अब हियाँ ना केहू डिस्टर्ब करे वाला ना है ना, अब आराम से 1-2 घंटा बतियाई लेब, तब जाबै घरे। No, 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 no. Hello. हाँ रानी। हाँ राजा, बोला। का भा? कुछ नाही, उ जानता हमार जौन छोटकी बहिनिया बाटे ना, निकुरहिया, उहई आइ गई रही। तब यही बरे हम फोनवा ना दौड़ के काट दे और काट के चोराइ के धइ ले। ठीक बा? तबे त कहे कि फोनवा कट गए। और कहा, कैसे बाटे राजा? कैसे बाटे बे, मिलत रहे सबेरवा? मतलब तोहार मन उन लागत हमरे बिना कि नाही? त का तोहका लागत मर गए का हम? मरा नाई है, मतलब याद वाद करत हा कि नाई अपने रानी के? अरे तू उठत बैठत सोवत जागत जानत हू, अगर सोवत रहत ना तब तोरे ख्याल आवत है। का सही में? हाँ, उहई हाल त अपना बाटई। जानत हा बिना तोहरे हम खाना नाई खाई, पहले तोहर फोटो देख लेई थी तब हम खाना खाई थी। अरे त हम मर गए का, हमार फोटो देखत हू? अरे नाही, मर नाई गया, लेकिन तोसे इतना प्यार करी, इतना याद आवत है उही बरे। हैं? हाँ। का बात करते हो? सही कहत ही राजा, मिलते ना तोका गले लगाए चुम्मा ले ले दुई चार ठी। अरे अब आ जाए क्या है? अब्बा जिन आवा, फिर कभू आइ जाया, काल मिला जाए एकदम आड़े आड़े। अबई ना हमें तोहे बहुत दूर दूर रहे के पड़े और चोरावे के पड़े। तू कहाँ बाटू? हम ना, हम ही बगीवा में बाटी तब। आई क्या? आवा। अरे वहाँ के हुआ जे बाद में आऊँ। पकड़ा जावत, लाते लाते खमचा जावत राजा, हम जिम्मेदारी ना लेबई। सही कहत हू। हाँ, राजा जानता हो, तू काल पूरा दिन खाए ना रहा, हमहू ना खाए हैं। सही में? हाँ, तब का? वो तो हम तोका बताए रहे ना, खाना खाए, लेकिन हम ना दिन में खाए रहे। खाए रहे, हाँ? हाँ। लेकिन राजा हमसे झूठ काहे बोले, हाँ? तो दिन में नहीं खाए रहे ना, रात में खाए रहे। अच्छा, चला ठीक बा राजा, एक बात बताई तोका हम? अच्छा, रुका, देखी केहू आवता का। निमिया की डाढ़ी मैया डावेली झलुहवा। के झूल झूली ना, मैया गावेली गीतिया हो के झूल झूली ना। हे माई हे। का हुआ रे? दीदी कहाँ गइन, कुछ पता थाह बा? आए, कहाँ गइन केस पता थाह बा? गई तो वहीन बागी में। आए तो बागी में काउ करत है, नौका पता बा? अब तोहका बताई दे, काउ करे गई बे, डब्बा लइके गई बाटई। मरी रहत हू हमेशा। एकदम पगलई हो, उ काउ करत है नहीं, ओका पहले सुन ला। काउ करत हईन? उनकरे पास फोन बाटे ना और बतियात हैं पता न कौन लड़के से। हेलो, हाँ जानू, खाना खाया कि नाय खाया? हमहू नाय खाए ही। अरे तैं भुलाई गई होबे, हमार मोबाइल एक आग दाई लेत है ना, ओकर स्कूल में से फोन आवत है। हाँ, स्कूल में से फोन नाय, तहार पुरान होइ गई बा। और उनकर देखत है ना, एकदम नई, एकदम चमचमात बाटे। और अच्छा, हे माई हे। हाँ। लागत जौने से बतियात है ना, उहे मोबाइल ही देहे बाटे। कहाँ से ओकरे लगे मोबाइल आई जाए? पगलई हो का, लागत जौने से बतियात है लड़कियों से ना, उहे मोबाइल ही देवाए बाटे। तैं झूठ कहत है। विश्वास ना, चला दिखाई दे, चला। चल। आवा। चल जल्दी। आवा। उठावे, हम काट दे रहे फोन। हेलो। काहे बोलत रहे हो? अरे राजा, उ जौन है ना मनई एक ही आई गे रहन हा, हमरे गउँवा खड़ा होइ गे रहन, यहीं पर हम जल्दी से फोन पट्टा से काट दे, को हमरे घरे ना बताइ दे जाए के। चला ठीक बा, बतावा। हाँ, और बतावा, ठीक ठाक हा, तबीयत पानी कुल नीक बा? अरे के हड़बड़ा ना हो। हड़बड़ान नाहीं है। का रे? हाँ, हाँ। यही का होत बाटे? कुछ नहीं। कैसे बतियात है? ई, रुक जा। पहले दे हमें देखी फोन केकर है। ई हमरे सहेली के नंबर अटे और हम कस्टमर केयर से बतियात ही। केकरी फोनवा हवाई? बड़ा नया लागत हमरे सहेलिया के अटई, अंजलिया के। हेलो, कहाँ से बोलत है? कस्टमर केयर में इ त नंबरवा देखात बा दूसर। का रे, ओकर नंबर त नाहीं लागत है, ओकर नंबर 1 से शुरू रहत है। सर, सर, आप फोन काट दीजिए, हम लोग को कोई हेल्प नहीं चाहिए। कस्टमर केयर बनत है दहिजरू के नाती, आउब न मोबाइलिया में घुस के तोहका हम मारब, नाहीं त फोन रख दिए इज्जत से। मरत है जौन है मेरे बिटिया के बहकाए है। ले पकड़ता, कट रख दे फोन ना, इतना फोन में हल्क मारब ना दिगाड़ू। सही जात है एक्स्ट्रा क्लास लेवाई, हाँ? माई, माई, ये अंजलि के मोबाइल है। कवन अंजलि रे? इतने दिन हम अंजलि के नाम ना सुने रहे हैं। कवन अंजलि? अंजलि जो हमारे साथ पढ़त है, अपने गाँव के। हाँ, ये मारा जी। तोहार पढ़ाई लिखाई कुल छोड़ाई देबे। चल के घर के ना चूल्हा चौका बर्तन मांजा, भैंस धोवा आ गोबर काढ़ा, तब तू हे, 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 हे माई, हे कहाँ उल्टा रास्ता ली चलता हूँ, एक ही चलबो। चल जल्दी घर चल। चलता ही ना। मम्मी, छोड़ दा। अरे छोड़। मम्मी, छोड़ दा। जा, मम्मी, छोड़ दा, जिन मारा। मम्मी, जिन मारा। बस करा। हाँ? एक्स्ट्रा क्लास लेवे जात हो, हाँ? बस करा। मारे हो, एकदम जिंदगी नाश कर देता हूँ है। हे, हे, हे। बुद्धि नाहीं होत इनके हो। हे देखा, माइक नमा बोरे चाहता हूँ का एकदम है। ए, ए, अबे तो यो का मरबे? इनका का लिपस्टिक लगाए गाँव जिन घूमा करे, सब बैठा लाइन मारा थी। आहो। ना सुधार पावत है, तब है तो हम ना समझ पावत है। एक्स्ट्रा क्लास चलत है, अब बागे में जात ही है, उखई ने बताए होते ना, तो आज हम जानी न पौती तोहार कलाकारी कुल। जा, जा अंदर जा, तोहका घरे में से बहरा नानी करे, तोहार पढ़ाई लिखाई कुल छूट गवा। हाँ, हाँ। चल के चूल्हा चौका बर्तन मोबाइल ये दे दे अम्मा। वहाँ लेबू। मोबाइल लेबू। जा। दे, दे हमें मोबाइल। हे, हे माई, ई मोबाइल ई जौन लड़को देहे बाटे, एका के चलाए, हम चलाउब ना? अब हाँ चलाउबू। एक जनी वैसे बर्बाद भई है, ने बर्बाद होई हो। हे देखा, भरोसा रहन तो का? एका हम चलाऊ, हमार जौन पुरनकी रही ने, ओहमे कम सुनात रहा। ई नई मोबाइल बा, एहमे बढ़िया सुनाए, एका हम चलउबई। हैंड हैंड फ्री करे जानतो ना, बस मोबाइल हम चलउबई। हाँ, तो सीख लेबई ने। हाँ, सीख ले, बुढ़ाई जाए, जब चली जाबो ऊपर तब सीखबो। तू कहू चाहत हूँ हम ना चलाई? नहीं। जाए तू नहीं साथे काम करा, ज्यादा जौन का बात जिन करा करा। हे देखा, इतना बड़ी सच्चाई तोहका बताए, हम कामो न करब, अब दीदी करही। हाँ, तो जा, देखत रहू, उनके ऊपर ध्यान देहे रहू। अब जौन दूसर की मोबाइल लड़को, अच्छा हे माई, कुल बात छोड़ा, एक बात हम कही। हाँ, बताओ। अगर वो लड़को पे मोबाइल फोनो करे तब? उनका दहिजरू के नाती ना, अब की अगर फोन करे ना, तो जवन जवन गारी देब, जवन जवन गारी देब, वो चबाए चबाए देब। चबाए चबाए? उनकर काने पर्दा फाट जाई। अच्छा माई, कैसे चबाबू गरिया? तै जे ऐसे, मूड मार खराब है बहुत ज्यादा। दे, देख फोटो खींच ले। कुछ ना, जे, जे उठ पहिले।